कहाँ चली? कतौ होरहा खाए के मन करत है। कहाँ जाई, केकरे के हम चोराई? चली देखी चमेली का करत हइन, उनसे पूछी, राय बनाई, तब चली कतौ चोराई। आज मोटका नाहीं हइन, रिश्तेदारी के लगत गई हइन, उन्हीं के हम चोरावा जाए। चली देखी चमेली कच्चा कहाँ हइन। चमेली, चमेली हऊ हो? कहाँ लुकान हऊ बहिनी, देखात नाहीं हऊ तू। का होई हो? चला चली, चला चली, आज होरहा खल लगावा जाए, गेहूं के पका बाटे। केकरे में चलबू? अरे मोटका गई हन कतौ रिश्तेदारी। अच्छा। चला उन्हीं का चुराई चुराई खावा जाए, देखात देखात नाहीं गए उनके घर ना। बहुत दिना होइ गए होरहा खाए, मन करत है खाए के। देखा दुआरा के देखान नहीं। तब गई हुई मेहमानी। हाँ, गई हुई ही। हाँ, गई हुई, तब चली? चल तू, नहीं तो आ जाही काल। तब खड़ होड़ नीमक उमक चला ले ले, सलाई ले ले, पाती होती ले ले, चला। चलाई। हाँ, ले ले, जवन बा हमरे पाती होती नहीं बा, तोहरे बा ने। हाँ, बा है। हाँ, तब ले ले, तब चलावा। कमी कहाँ बा, कुल पेड़े में से झरता है। हाँ, पेड़े में से झरता, चला लई ले, तब चलाई। चला। देखू है ना, मोटका नहीं है ने? देखा उनके दुआरवा के देखान नहीं, ताली भराला उनके घरवा में। अच्छा, जब गए के बाद फिर केहू आई जाए, कहो जो केहू पकड़ ले, तब पकड़बई। केहू पकड़े तो निपटाई जाए ना। चला, तुम्हें झोटी के झोटा हुए। का हमने कम है का? हाँ, चल। बताऊ बा, ये पकड़े तो। चला, आओ, चली तुम। चला। चली हे, पाती भर लेई। चला, मोटका कन तोड़ के होरहा लगावा जाए। पता नहीं चमेली के हराइन, पता नहीं नीमक मरचा और सलाई उलाई लेहिन कि नहीं। का पतरका? नीमक मरचा लुहो का? हाँ, नीमक मरचा लिहे है, सलाई लिहे है। चला, अच्छा, एक आटा पियरा ले ले। आटा ले ले? हाँ। पियरा का? हाँ। चल, अच्छा, ले ले, ले, नहीं तो इस बरे ना ना। हाँ। तो इतना पाती ले ले, है, पियरा जा ले और ले। सुना पहिले, जब हमसे पकड़ाबे, और मोटका यही, वही ना पटक पटक मराए। वही नारी में पटक पटक पटकी पटका हो जाए। वही पटका के मराए, कह दे हमार सब मोटका मोटका है, डोल पउबे नहीं करते, वही ढकेल दे नदिया में। तब वही ढकेल के जवन वही हम मूछ देब, चढ़ बैठे बैठे, और उनके बाल खाई खाई चल देबे मस्त। सही कहत हो। हाँ, चला, चमेली। चली, हाँ। चला चमेली चली। चला आटा ले ले अखनी। ले लो चमेली आटवा। चला चमेली चली, चला। अनियार होइ जाए। हाँ, चला आवा चली, तोड़ तोड़ बाल खवाई जाए। हाँ, नहीं तो वहाँ मोटका के रुस आई न जाए। हाँ, यही ने। गई है रिश्तेदारी, इतना हाली थोड़का गई ही वो। अरे, उनका कौन भरोसा बट, जानतू नहीं, बड़ी सक्की मेहरारू हैं। हाँ, गई है तो रिश्तेदारी, उतना हाली थोड़का गई जाई ही वो। चला आवा, चला जाई हम सभी। चमेली, हे का पतरका? हे चनवा मोटका खोई का हो? पता नहीं मोटका खोई ककरा होई भाई, आवे पकड़ के मारे लगी तब का करबू ही? अरे भाई, मोटका खोते तब चुराऊ लेत। हला, हला नोच के खाई ले तू कस नाही। चला, एक दिन आवाए होरहा लगाओ जाए। चला, एक दिन पहले आज गोहिया के लगा ले, तब एक दिन आज चना के उनका चोरी करत जाई ना। हाँ, चला। हाँ, चल। घास पाले मार ले, सुने में हमरे घास भवा बा है, निरावत है। ऐसा ही देखा है, पतरकी और चमेली गइन है डड़वा धाई के। यहाँ पता नहीं पियरा का करही लेहे बाहिन, पियरा का करही लेहे बाहिन, पियरवा का करही बतावा। कुल घास मेथी फुलनहिया कुल भई बा। जाई पता ही लगाई का यहने के कहाँ लइ लइ गइन है कुली। बतावा है कुल मार ओथा बा है। है ये चमेली मोटका खेतवा का हो? हाँ, शायद इहै हौ का हो। खेतवा नाहीं चिन्हात हाली हो। हाँ हो चमेली। इहै हवै, चला, जानू? इहै से नोचा जाए। इहै हवै, एक दिन आई रहे ना, देखे रहे ना, कूड़े कूड़े सरसों बोआ रहा ना, इहै हवै। इहै हवै? हाँ, इहै हवै। अच्छा, एक दिन बतावत रहू मोटका ही में निरावत रही, हाँ, घास उपारत रही। घास उपारत रही। चमेली, का? चला, ये रख के चला नोचा दे। हाँ, रख दे ही, तब चला जवन बनो जाए, तब तगड़िया पियरा लइके ऐसा करबू। मजे के नोचाए, हे साला, ये धोई दे ही। हाँ, रख दे। तब चला ना, इतना ला नोचाए, और घोरहा खूब पेट भर के खवाए। और घर में लड़कन नहीं जोहत हन का? हाँ, लड़कवन के चले एक एक मुट्ठी लेहे चला जाबे। हाँ, वहाँ लेहे चला जाए ना। हाँ, चले। नहीं कहीं मम्मी हमने नहीं लिया है। तब चला के नोचाई। चला हरे नोचाई। वहीं चला, हुआँ चला नोचाई। चला आवा। वहाँ बढ़िया लखाता है। आवा, बिचवा में लियावा जाए। तब वहाँ चलो, चमेली नोच ले, मोटका आई जाई ही। हाँ, उपारा, उपारा, हाली, हाली। जल्दी, जल्दी उपारा। ऐसे जरी से उपार, तू तो पकड़ के भूजाई बने। जरी से उपारी? काऊ? जरा से उपरबू तब का नोचबू का? अरे मोटका आई ना जाई हो। ना, यही के रिश्तेदारी गई है ने। हाँ, रिश्तेदारी तो गई है, देखा उनका तो आऊ न जाई। नाही, नहीं। आ जाई ना, हमार हाइस ना रह देही। का करही आई ही ते? का नुकसान करत है का उनकर? अरे अब आ कतरो पुलिस थाना न चली जाए। का करही? अब आ जाई ना, केस कइ देही। ना केस करही, चला। चलो, हो गया। हाँ, चला। चल लगे। कितने हो? और? लचका उपार ले तू चमेली। उपारा तब। कंजूसी तो हऊ ना देखे हम मोटका के गोहूँ, तो जुबूते उपारे परी। हाँ, तो का करबू? उपार ले तू, पाए हऊ। कितना उपारबू? और रोज थोड़ी मौका मिले। एक्का उपारत नाही हइन, कनी का नोचत हइन उहीं। जरिया से बहिनी उतर उपार तू। उपारता है बहिनी, तुहू तो गजब बोलत हो। हाँ, उपारत हो। देखत हो, हम इतना उपारी है, चला। चला। इतना बहुत बा है। लगत तू तो ज्यादा काजू बादाम खाए हऊ। हाँ, तू का खाए हऊ? हम तो दाल रोटी। चली देखी, लहसुन निरावत रहे। आवा देखी, हमका गोहुआ वहुआ देखी, काटे चला, भूजे भर्रई ला, लड़कन के भवा बा कि नाहीं। पक चला बा है, सरसों बढ़िया बा, होहरक बढ़िया। कोहो हाउ कवन हमरे खेतवा में देखात हइन दुई मिली हो? पता ही नाही चलत, मेहरारू हइन कि लिलगा हइन। आय मोरे दल्ला, ई त दुई मिली मजान घास उपारत हइन, गोहुआ उपारत हइन हमार, हम लहसुन निरावत रहे। करे कवन कवन है तोहन के लाज शरम नाही लागत हमरे खेतवा में रे? आय मोर दल्ला, कुल गोहूँ उपारे हइन रंडिया एहने, एहर बह गई हइन एकदम से। ओई त जना पतरका हइन अउर चमेली हइन, हमार गोहुआ त नाही उपारत हइन ये सभी। आरा मोरी माई रे, ये सभी हमार करे तोहने के लाज शरम बा है, हमार गोहुआ कुल उपार लेत है। आ? ना निकरवा, बहुत जल्दी निकरा, नहीं तब देखा तोहने के हम का करी, त जवने नहीं तवने करब। चला चमेली, मोटका आइन हो। हाँ? चला भागा निकला जल्दी से। हाँ, चिल्लात हइन है। हाँ। चिल्लात हइन। तुहिन कहत रहू ने। और कहो पतरका, कहू है रिश्तेदारी गई हइन ने। हाँ हो, पर चमेली देखा घरवा केहू नाहीं रहा उनके। एक्को लड़का ना मोटका केहू नाहीं रहा। कतौ गई होही, आइ गई होही। आई हुई तो भाई देखो नाई हो कच्चो करत है। तब देखो ना का हकरत नटई फाड़ के। हाँ, नटई फाड़ के। पानी कितना बड़ी नटई भई बा है। हाँ। तब का होई, हो रहा लगाई? चलो लगाओ जाए, का करही? अब हाँ लगाई तो उनके पटक के मारा जाए। चल, चला जवन पर लगावा जाए, चला, चला, आई वाला है। चला। तो बढ़िया सरियाली हो चमेली। सरियाई ले। ऐसन उपारे हो तो हो जैसे चोरी करे हो जना। अब का करबू, चोरिये तो करे है। चोरी करे हो तो के बढ़िया से तो ना, कितना बढ़िया सरियान बा है। हाँ यार, लगा तो तू ट्रेनिंग दे हो का छोरी का? ट्रेनिंग तो दे है। हाँ। चला, हाली साली सरियाओ, चला फटे, और नहीं भाई, आ जाए मुट्ठी हूँ। अरे, चला चमेली, जल्दी सरिया ली, लगाई हो रहा हो। तो उहो चल, हाली सरियाओ, तो 1 घंटा सरियाओ, तो करे तोहने यहाँ का करत है? तो हाँ, हमार इतना गोहूँ नाश कइ दे है। हमने? हाँ? तोहने के घरे वालन के लाज डर नाही ना कि हमार खेती हवे, का हवे? हमने होरहा लगा हाँ? दिया, और का करत है, देखत ना। होरहा लगावत है, हमारा गोहुआ उपारे के भाई, आपन तो बचाए हऊ। तोहार नाही है, मोटका जानू को नाही। हमने तब के करो? अपने से लियावा हो। अपने में से लेके आवा हो, ऐसे बोलत हऊ। सेवार में होरहा लागे। घरे बहुत होरहा। हम देखा नहीं का अपने खेतवा में से? हम बतावा, लहसुन निरावत रहे, हम कब निर्वाही करत रहे लहसुन, तो हम कहा कि कैसन पतरका या मोटका जात हइन, अरे ओथवा में पतरका या चमेली जात हइन हो। चमेली, लगत इनके ज्यादा फरियाद है का? हाँ, पता नहीं कहाँ रहे, तोहरे घरे में ताली भरत, कहाँ रहू तू? हाँ, लगत हम लहसुन निरावत गई रहे। लगा रहे इनका। एहन के केहू मरवैया नाइन, एहन के हम का बताई, हमार इतना खेती नाश कइ देत हइन, कतौ घास उपार के, कतौ सरसों उपार के, आज गोहुआ उपारे हइन, आ? चला देखावा त कहाँ उपारा बाटे। उपारा नाही ना, चला देखावा उपारे है, बतावा, ई हमार गोहूँ हवै। हाँ, ऐसन ऐसन बाल इतना बढ़िया बढ़िया बतावा, तहार नाम लिखा बा नाही ना, नाम लिखा बा है। हाँ, हाँ। एहर कितना रिस बरत का बताई। ऐसन बोलत हैं। ई है नैहरवा में करे होइहैं, चोरी चमारी करे होइहैं, बाल महतारी बाप रचो डर दाप से धरे न होइहैं। हाँ, नैहरवा में चोरा करे रहे हम सब। चोरी कइ के बारी बगीचा में लइ जाए, लइ जाए। उपार, उपार बता, हम है गोहूँ उपारे है। हमने अपने उपारा है, उपारे हैं। बिहार का गुस्सा लगत ना कि झोटिया उपार के दुन्नो के लतियाई। हाँ? झोटी उपार ना दुन्नो जनी के लतियाई। पटक के भाई तो है नहीं लथेर देबै। लथेरबो पटक के। एहन के हम मरबै करी का? देखी यहाँ कहती है, इहो तो नाही लेहे भाई। अब इनका लगवा हम ना गए हैं, देख ले, देख ले मोटका, हम ना ले, कुल पतरका उपारी ने तोहरे में। ये बाप तो ना भा, हम चली जाबे फेर ऊपर पे। अरे चमेली तो बहुत धोखेबाज है हो। हम ना जावत रहे जानू, हम ना जावत रहे, ये कहीं ना ना, को रिश्तेदारी गए हैं, चल तू आवा चली, जवन बा उनकरे में जवन बा है, उपार के जवन बा है, ओरहा लाग। बाप रे बाप। हम नहीं आवत रहे। पतरका। यहाँ सधी बधी पतरकी झोटिए धइले का? चलो पतरका होरहा लगावा जाए। लागत है ने, का बताई ए पतरकी। मोटका, इन झूठ बोलत है ने, नहीं लिया गए इनके। क्या आइने रहन? मेन तू ही होबू, तू ही मेन होबू। हाँ, मेन तू ही होबू। बाप रे। हमारे घरे आई। कहाँ धरत है अब? कबहूँ चमेली के ऊपर भरोसा ना करब भैया। जा लड़त जाई। हम छोड़बो ना अरे करब। पतरकी, आओ रे, आओ रे, आओ रे, आओ रे, आओ रे, पतरकी, आओ रे, पतरकी, आओ पतरकी, आओ पतरकी। काहे छोड़ाई? ओके मारत रे बप्पा रे, बप्पा रे, हमके, हम मरत है रे बप्पा रे, हमके मार खात है रे, दुनो लतियाई के मारत है, मरी माई रे, मरे रे। अरे बाप रे, अब ना बाल खाबै, अब जा जी पर पर खा ले जा, जा जी पर पर भूज भूज खा ले जा। अब आज उसने कहा भाई, आज उसने कहा भाई, नहीं, आज उसने कहा भाई, नहीं, जा, चमेली पाल ले जा, हाथ जोड़ से चमेली, जाओ पाल पतरका, जा, जा, जा। नहीं, नहीं, ना कहबै, ना कहबै। आज ना कहबै। पतरका ना कहबै। हम ना कहबै। आइ गए। हाथ गोड़ टूट गवा बा है। के हरदी प्याज मले। बड़ा बोलत रही। अरे बाप रे, कैसे हम घरे जाबै आज? आज हम घरे कैसे जाबै? यहाँ त मार मार हमार खेतिया उपारिन मार मार चल दीन। चमेली, मोटका के मार मार हमने होरहा खात हई। ते आई है यहाँ ना, सही जौन बा। उनकरे चोरू नाई करत गए, जबरदस्ती आखिर मार खाई गए, नु सही बा, तब कबूल लिहिन ना। हाँ। हाँ? कबूल लिहिन, अच्छा जा, जा खा जा। तब गिड़गिड़ाए लगिन। हाँ। छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे, जो छोड़ दे। जब पटकाई गए ना, माराई गए, छोड़ दे, छोड़ दे, जा, जा, चोरी कई ले जा, जा। हाँ।